का हो हे? तुहू कहत रहू ना, गेहुआ बुढ़ऊ हम पहुँचाई देबै, पैसो पहुँचाई दे, पहुँचाऊ? जब हमार दीदी देबै नाहीं करे त हम पहुँचाई कैसे? अरे बुढ़ऊ, तोके ना मिले भाई त तोहरे बेटउआ के हमने बिहने भर ले जाए दे पैसा और गेहूं कुल। एक चीज बताई दे, उ भले से अपने मेहरारू के साया ब्लाउज लेके सुतत है ना, लेकिन ना उ पैसा और दाना के लालच नाहीं करे, समझो? बात तो सही है। पहले सुना। मैं तो ऐसा लगत है ना कि तुन्हन ना पूरे गांव से बड़ा छिनार तो तुन्हन ही है। काहे? वो बताई दे। तोहार हिम्मत कैसे बन छिनार कहे के? ई ना, जब पिक्चर लगा है तो ओके देखे का जरूरी है? हाँ? उहै बत्ती कही थे कि, उहै बत्ती कही थे कि। त हम देखे ना जाई तो उन्होंने छिनरी छिनरा का करत है तो उन्होंने। दुनिया तो ना देखत, हमहू तो वही रास्ते से आए, हम कभो ना देखे। चली दोपहरिया में जा रहरिया में, तब पता चले। मतलब तो दोपहरिया में जात ही रहरिया में? एक हाथे चला, चला फट से एके लेहे चला हाथवन। आई बात है, ओकर ले, ले। ला खा, माई, तुमका तो पता का अच्छा अच्छा चाहत, पकवान चाहत है। चाह पी दे, ले। इतना निक सानी बना के खाए ले ही रंडियो लखत है। ले रे, जो, जो, हरामखोर नहीं थे। जितने बियाह गए इनका, उतना ही थुआ होता, बियाह गए इनका। ई बताओ दीदी, एक मिली के लिया खियावत हऊ, और कैसन एक मिली के छोड़ दे रही खेले बदे? त उ खेलबे करे ना, ई थोड़ो ना बार बार ओके ले 24 घंटा ओहे चल रे। कोरो में घूमत रहा। देखत है, बहुत हरामी बा है। उड़गिर बाज एकदम हो, हरामखोरवा। कहाँ जात है तई? कतौ ना, उहे बोकड़िया के लेके आए रही है। बाकी रे दीदी रे, बुढ़वा जितना कहे रहा, उतने बोकड़िया बच्चा देहे से ना। हाँ, तो दुई बच्चा वाली रहबे करे ना खसियवा। हाँ, और पैसवा कभऊ मांगे ना आए। बुढ़वा कोनो भरोसा नहीं ना, उ चाहे जब भी आ सकत है। हाँ, और अगर आ जाए तो का करबू? करे बियाने आए। और देखे तब? अरे, तो हमने घरे से पिछुआरे बांधे है ना, कैसे देख ले? तो का पिछुआरे उ जाए ना सकत, ओकर आँख फूटी बा है? लेकिन जब बुढ़वा आए तो हमने बकरी लेके घरे में बांध देबा। घरवा में कैसे बंधबू? जब पता पैबू तब न। अब बुढ़वा का कौनो सपना हौ कि आवे लगे तो तू पता पाई जा? बात तो सही है। हम बुढ़ऊ बकाए रहा, तले जा घरे में बांध दी बकरी तन्ने से। हाँ, इहो सही कहा तो। खाना वाना बन गया बाबा? हाँ, तो बन गया, तो बे खाई जाए ना भाई, सोचे माई खियाए दे, जितना बियाह गए हैं तो आदर करवावत है, चावत ना है। तो चला खाना वाना खाई लेता। एक काम कर, उथुगवा आलूयो लिए सही से, मतलब, थो भरा है ना? भात रहा, लेकिन देखे मजे के दिना होई गवा है। चल, आलू ही देखत चली इसे। चला, तब वही लागे, चल तू वही लागे रस्तवा में देखत चली। हाँ, चल। चल। अब धई थी माई खाए के मन के जाए दे, खाए के होए तो खाए, नहीं तो ना खाए, ओकर मन करे तो। चला। अरे राम रे राम, का बताई, सरवा कवा इतना पैसा कुल रह गया है तगादा करे के, लेकिन का बताई, कौनो जाबे न करिहें। और ई सरवा नंदी भरे के एक लड़का है, ई त सार अपने मेहररुए के बारे में हमेशा सोचत रहत है। जब साया ब्लाउज लेके सुतत है, तो का हम बताई, एकरे मेहररुआ से बतियाई बतियाई कुबियाई जाइत है। कहे, "बाबू, तू अगर रखई के हो तो बुलावा, बतावा, हम बुढ़ाई बेरी, हम उनकर खर्चा देखी कि उनकर देखी, कई जने के देखी।" ई सरवा कवा घूमे खाली यहाँ हुआ, एक आध दू ठा ऑर्केस्ट्रा पाए तो ओम्मा चला जाए। अब देखा, आज ओकर पता ही ना हो कहाँ गए हो। अब चली हम तगादा करी, अब ओकरे नाते दुई मिली आई रहीन, आज कहि के उन्हन के बतावा, आज 5-6 महीना होई के पैसे ही नहीं दीन। आज हम पहिले पहिले उन्हीं सबके घरे जाबे, सुरती पहिले खाई ले, ओकरे बाद चली उनके सबके पहिले इनकी मौसी के लिलगा ले जाए। आए के कहिन कि हाँ बुढ़ऊ, एक दिन में दे देब तोहर पैसा, लेकिन आज 6 महीना होई के हमें लागत बियाहू गए होए बोकरी, लेकिन का करे पैसा देइहें। आज हम सुबेरे सुबेरे उन्हीं सब कोरी चलब। अब चली देखी कहाँ घर है। ए दीदी, एक ही बात बताई तोके हम। का? तोरे गउँवा में हौ जौन रथवा हउवे, इतनी छिनार हउवे ना उ कि तोके हम का बताई। ओकरे के नइये इतनी खराब और इतनी छिनार लड़की हम कतो देखबे नाई करे। काहे से गाँव में तू घूम घूम पता लगावत रहत हू, के छिनार हौ, के बदमाश हौ, के रंडी हौ, के नीक हौ, कुल पता लगावत रहत हू। अरे तो जैसे अब इतना दिन से हई, हमेशा आवत जात रहित है, तो जानत हई उन्हने के बारे में, काहे कि देखे हई ना एकरे नाते। अच्छा, ई बताओ, हम तो जनबे नाहीं के तोन्ने के, और तैके कैसे कुल मिला के पता रहत ह, कुल मिला के बारे में पता रहत ह, कुल मिला के नाव को कुल पता रहत ह? अरे तू ओके नाई जनतू भगेलुआ के, ऊ मरियौना रोज संझा के उही खेतवा में, मतलब जौन हम जाइत ह अपने सरसों वाला खेतवा बा, हाँ। तो ओमे पतिया उपारे नाई संझा के जाइत ह। हाँ। तब देखित ह रधवा जाए उहे भगेलुआ, हाँ। एन्ने दुन्नू मिला उही जइही, ओन्ने ऐसन सोचत है ना कि हमके देखत नाई बा, मतलब हम ऐसे करबई करित ह कि उन्हन के पता ना चले कि हम उन्हन के देखत हई। और बाकी हमार नजर उन्हने के ऊपर रहत है। आधा आधा घंटा तक पता नहीं उनने का उही जंगलवा में करत है। ओकरे बाद जब हम जाए लगम ना, तो ओकरे बाद उनने जात है वहाँ से। मतलब त इहे कुल देखे जात है, कौन का करता, कौन का नाई करता, और फिर आधा आधा घंटा वहीं बैठी रहत है ना। जैसे हम देखे नाई जाए, जौन सरसैया उपारे जाइत ना, तब हम देखे हई। हाँ, तो आज तो सरसैया उपारे जाबे जिन करा। काहे के? नहीं तो उनने संगे संगे तहूँ सीख लेबे होई। तो जब उन्हन के संगे रहब तब न सीख लेबई। देखे से भी सीख लेथिन सब। देखे से का सीख लेही? उन्हन के संगे हम नाई रहित, खाली देखे है। जा तो सरसों उपारे जा तो उन्हें देखा जा, उन्हें आधा घंटा जात है कि 1 घंटा जात है। अरे तो जैसे हम वही उपारत रहित, टाइम देखत रहित कि इतना टाइम होई गयो, अब ओकरे बाद उन्हें जात हैं। मतलब तो वहीं बैठ के टाइम देखा खाली जात ही। अब का सरसोईया का हमार दूसर के उपारत का? तोर दूसर के मतलब तोर आदमी? फालतू मत बोला कर दीदी जाने। अब तही कही ने हमार दूसर के उपारत है। तो दूसर के मतलब गाँव वाले उपारे आवत हैं सरसोईया? हाँ, तो सरसोईया पे निगाह देवा कर। सरसोईया पे निगाह रहत है, थोड़ा बहुत एहरा ओहर होई जात है जब केहू आवत जात रहत है तो। तो उहे बात कहत है, थोड़ा बहुत इधर उधर निगाह न जिन करा कर। अच्छा चल ठीक बाटे। निगाह इधर उधर करे जात है, जात है काम करे ते। ना बतावे तबे ठीक रहत है। का कहती? आय? कुछ ना या, देखा कुल उपार उपार के या इतना धई देहे है। किसन अलुइयो उपार थे? अच्छा हम देखे नाई ना, बतियावे के चक्कर में अलुइया के पतिया उपार देहे। तबे हम सोचे था कैसे इतना सरसैया उपारत है, तो वहाँ देखे के चक्कर में कुछ सरसैया उपार के लिया के दे देती। से तो कहब ना कहब एक बराबर बा। अब यहाँ आई है घास उपार त आलू उपार धात है, वहाँ जाइए सरसों के पतरा उपारे, उ छोड़ावे, ओकर बाद घास करे, तो कुल लिया सरसों उपार धाई देंगे, उन्हें देखे के चक्कर में। एक दिन तहू चल दीदी ना, तब तुहू के दिखाई देख, उन्ने सहियो में आधा एक घंटा के बाद जात हैं। चल ठीक हो। ना, आज हाँ। चले संझा कहीं। हाँ, चल ठीक हो, आज संझा चलब। और तो देखी था, तोर काम कहाँ रहा था, तोर निगाह कहाँ रहा था, उहो देखे चलब। निगाह भले कतौ रहा है, लेकिन काम सरसोईये पे रहत है। मतलब बगैर निगाह के सरसोई उपारत है? हाँ, उपार लेइत है। एक ओर से जी साफ कइ देवा का, कि एक ओर से पूरा साफ कइ दे, चरी मतिन चरी काट के वहाँ कइ दे। नाही, वा कुल देखतू ना, सरसों एकदम मस्त फरा बाटे यार, बतावत है, एक ओरी से साफ कइ दे। जइहे सरसों उपारे ना कहिए कि हाँ जाई आराम से सरसों उपार के आई, जइहे वो निगाह लगा लड़की लड़का पे, त के कहाँ जात, के कहाँ जाता। हे देख दीदी, हम निगाह लगावे नाई जाई, जब तोरे गांव देश में छिनरा छिनरी बसा है ना, एक ना एक मिला, एक ना एक मिला पहुंचे रहत हन, त केहू का आपन आँख थोड़ो ना फोड़ ले। अब हमरे रास्ता में से केहू छिनरा छिनरी जात है, त हम देखब ना उन्हन के, आँख फोड़ ले। जब गांव छिनरा हा, गांव के लड़की लड़का छिनरी छिनरा है, त उहे में तू हो जाओ छिनरी छिनरा। हम कहे है कि हम हो जात है। कौन जो रात देखे के? त आँख फोड़ ले। हाँ, आँख फोड़ रहा ओकर। अच्छा, आँख फोड़ ले तो कमवा के करे? हाँ, अपने गाँव के देखते ही नहीं। इनकर गाँव बड़ा नगद बाटे। इनके गाँव में दुनिया देश भर एक छिनार छिनारा बसा है। ओके बदे ना देवरो जेठौत ना केहू के छोड़त हैं। हाँ, ये सासो पतोह ना, मतलब लेकिन एक सेकंड। हाँ? तो चिन्हत है का हम? केके चिन्हत है या? तही तही मुँह खोल तनी। अरे बुढ़ऊ चुप रहता, हमहू पतोह है इनका के। हाँ। बिटिया पतोह मुँह खोल के चली है बूढ़न के सामने। तब लाज नाहीं लागत। तो तुन्हन रस्तवा में का बैठे, तनिका अगवा में बैठ के उपारा, त ई एकदम रस्तवा छोड़ दे आवे जाए बिना। त का तोहार मतलब हौ कि हमने अलुइया में बैठ के उपारी? मतलब आलू बोए हो तो जब तू सब जगह ना छोड़े हो तो अलुइया में बैठ के उपारी, रस्तवा छोड़ दे जा। ई नाहीं तो तू देख के रास्ता नाहीं चल सकता, जूता मोजा साट ले हा तो एकर मतलब हीरो बन गवा है, तोरे रोडे नाहीं दिखाई देता मने। अरे तो हम ना, का बताई? ई बुढ़वा तो उहै हौ रे, जौन खसर। हाँ दीदी, चिन्हत है, चिन्हत है, मुँह जिन खोले। ई कहत है। का? का तू तो बतियावत है, ई ना है, तनका अगवा होइ जाई रस्तवा, आदमी आवते जाते ना। अच्छा, चला ठीक बाटे, हमने होइ जाई दीदी, रच के सरक जोरे। हाँ, तनी आगे बैठत जावा करा, ई ना है। अच्छा, ई बतावा, तोहरा सबके ए गउँवा में ऐसे ही रहत है का रस्तवा कुल, हैं? अब का बताई बुढ़ऊ, एहर ज्यादा रोड ओड बा, नहीं तो डाढ़ मेड़ जौने बा, उही से आदमी आवत हिन जात हिन। हे भगवान, कम से कम रस्तवा तो छोड़ दे, चाहे थोड़ा बहुत तोहई सबके कैसे रस्तवा का गोच के बैठी है, जब बुढ़ाई देंगे तो उसे डोलाते ना बस सही से, तो का करी हमने, ओमे हमने के कौन दोष बा? एक मिनट, तोहार अवजिया हमें लागत कुछ पहचान में आवत का, हमें लागत है। अरे तो बुढ़ऊ अवजिया का पहचान में आई? हाँ, और अवजिया से तोहसे का ले देख बा, अगर पहचान में आए त। नहीं, अच्छा ठीक है। तू जा अपन काम करा, का करे आई है यहाँ? तू जा, जा अपन रास्ता जा, बन जा, हाँ। कहे वो बूढ़ो का कहत हो, तब लड़की मेरे झूठे हमरे सबके ऊपर शंका करही, चोरी छिनार लगई। एक तो वैसे ई गाँव सही नाय बा, है यहाँ छिनरा छिनरी दुनिया भरा कुल एकदम बसा बसा है। हे भगवान, का बताई, जौने के मुँहे सुना तौने इहे कहत हैं। ऊपर तो हम चला, तो हम बचा रहा बस। त हमने बचा, बचा रहा बस, छिनरा नहीं तो। ई बुढ़ो छिनरा हो गई। ए दीदी, ई बुढ़वा कहाँ जाता? बुढ़वा जब खसी भैंसा वाला काम करता है, तो ओकर पैसा कम से कम 20-25 जने के यहाँ बाकी बा, तो वो पैसा नहीं जात होए। लेकिन ई त अपने ओरी, जैसे अपने वाला रोडवा धइ जाता, अपने घरे वाला रास्ता। कौनो मानी बात हो, अपने घरे वाला रास्ता धइ जाता, तो का अपने घर में जाए? हाँ, इहो होइ सकत है, कइयो जने के बाकी होए तो जात हो याने। एक काम कर, अबही बुढ़वा गा है ना, अबही आवत के फिर हम सब रस्तवा में बरब, तो कि जान चीन्ह हो जा। अब भाग चल, में चली घरे। घरे। चली घरे, सुबह खाना ना खाए ना है, चल पहले खाए, भूख लागवा। हाँ, हाँ, ठीक बा। चल, उठ चल। चला। हाँ? हे रे, हे, यहाँ। का भा? भैंसी अस गाड़ दे हऊ, भैंस अस हऊ, तो कुल अलुए तोड़ ना हऊ बैठ के। ऐसन बोलत हो जैसे हमही तोड़े हई, तू नाई बैठी रहो। हाथ हमारे और ना टूटा पे और देख। टूटा नाई बा है, लचकी गवा बा खाली, जानू नाई। बात करिए दूसरे दूसरे के, अपन ने देखिए हमार कौन चाल चलन बा। का हमार चाल चलन खराब बा का? तोहरे गाँव वालन के निया हम छिनार है का? ऐसन बताओ तू, तोहरे गाँव में देश दुनिया भर के छिनरा छिनरी बसाए, तो तू सोचत हो हमहू छिनार है का? ना निकरैया। बोलही में खाली तेज हौ, काम में ना तेज हौ। हाँ, तो अपने गाँव वालन के जोड़ जिन मिलावा करो, छिनरा छिनरी के, जानू कि नाई? कुल आलू तोड़ना थे, ओकर भी तो कहा था, छिनरे छिनरे चली गेंदा ला। कहाँ घर उनकर सब? केकर घर? अरे बूढ़ा, तोहरो घर एहरई हो का कतौ? हमार तो घर इहे ही। अच्छा, तोहरो घर एहरई हो? हाँ। और ई बतावा, जौन तोहर भैंसिया धनवाए रहे, बियान उआन कि नाई? बियाई गई। अच्छा, चला ठीक हउवे। का देहेस, पड़िया के पड़वा? पड़वा दे रही। चला ठीक हउवे। कितना दिन भा? पड़वा दे रहे, पड़उआ मर गए, 6 महीना होई गए। चला ठीक हउवे। अच्छा ई बतावा, हम ना बड़ा परेशान, दुई ठे, एक लड़की और एक मेहरारू हमरे के यहाँ आए रहे 6 महीना पहिले। का नाम बतावत है? हाँ, हाँ, प्रदीप के हउ यही का गउँवा में? उ का हवा घर देखात है? अच्छा। उहे घर देखात है। अच्छा, हाँ, उहे जमुनिया के तरह वाला का? हाँ, उहे देखात बा। ठीक है, ठीक है। इनकी मौसी के लीलगाह ले जाए, उनके घरा अच्छा केहू आदमी ना रहते ना? रहत हन, काहे के आदमी ना रहते? अरे, त हमरी के यहाँ 6 महीना पहिले लेके आए रहे, उन्हें मालूम है? एक ठे बोकरी लेके आए रही। अरे, ओकर सढ़ुआइन और मेहरारू रही का, लेके आए रही, बोकरी फलवाई के लेके गई। जानू कहे पैसे तोहर हम भेजवाई देबै, दानो भेजवाई देबै, लेकिन आज तक पैसा उन्हन दे ना आए। जाओ, बाबा, घरा देखात है, वो भी होबे करे। चला ठीक है बूढ़ा, ठीक है, और ठीक हो ना? हाँ, हम ठीक। चला ठीक है, जात है, आज बतावत है हम। ई कैसन तोर बोकरिया फिर इतना बोलत रे? एके बियाने होइ गए 5-6 महीने ना, ई लागत फिर गरमाई बा, तभी बोलत। एदे पारी अब कहाँ लेके जाबू? हाँ रे, त हम सोचबे ना करी। सोचा जिन, अब इहाँ उहे बुढ़वा के अलावा तोहरे इहाँ और त केहू बा नाय कि जे भैंस, बोकड़ी, गाय, गोरू के धनवावत होई। त एक काम करब ना, जोन तबकी बकरी धनवाए रहे, त ओकर पैसा ना देहे रहे, 10-20 रुपया एक्स्ट्रा ओकर लेहे जाब और इहो वाला लेहे जाब, पैसे कुल इकट्ठे ले जाके दे देब। जैसे कि बुढ़वा के मथवा चूतिया लिखा बाटे ना, उ तो हमके बेवकूफ दिखात है। उ चूतिया लिखा ना हो, चूतिया है। उ तोहरे नजर में चूतिया है, उ इतना चालाक हो बुढ़वा ना कि जौने दिन पाए ना तो पहिले माई बहिन कुल गरिया। बुढ़वा से खाली छिनराए के बोल दे ना तो बुढ़वा अपने आप पट जाए, 1 रुपया न दे पड़े। तो एकर मतलब जीजा के छोड़ के ओके बुढ़वा के पटावे जाबी तू? तोरे इहे कही था, इहे कही था। आपन काम निकाले बिदा ना छिनराए के बोल जात है। हमके पता बा, छिनरहवा गाँव में आए के तहू छिनार बनी जाबे। हाँ, हाँ, अब तक तो हम कहत रहे, तो हमें कहे लागे ना। हम तोहके नाय कहत हई, जैसे एक ही बात कहत हई, तोरे गाँव के मनई सही ना है, बताई देत हई। हमें पता बाटे, ई गाँव में चाहे जे भी रहे, उ तोरे गाँव वाले आदमी के नहीं है, उ इंसान होइ जाए, भले कतौ से आए रहे। और हम जल्दी जितना होइ सके उतना जल्दी अपने घरे जा, और नहीं तो तोरे गाँव वालन के संगे ना हमहू न एक ना एक दिन छिनार बन जाबे। अब हमें लागत है बन चुकी है, काहे से कि बकरी बोलत का, उहू के बारे में तय के बता देत है कि हाँ, तोर बकरी बोलत है। ओकरे बाद छिनरा गाँव हमारा, इहो तय के पता हो कहाँ छिनरा गाँव है। छिनरा गाँव हो, आँखी से देखत है तब जानत है छिनरा गाँव हो। ओकरे बाद छिनरा और छिनरी के के है, उहो तय के पता हो। तो हमरे आगे सामने आँखी से गुजरत है तब देखत है छिनरा छिनरी। घास करे जात कौनो कहाँ बैठ के पता नहीं का करही। और कुल तो छोड़, तोके एक बात तो हम बतइबे नाई करे। उहे रहरी कोरी से जाए लगा रास्ता धई के, त अइसन अइसन आवाज आवत है तोरे रहरी में से कि बस करा, पूरी फिल्म के शूटिंग वही चलता। और अगर बसवारी कोरी से जाए लगा, त बसवारी कोरी से आदमी जाए में डेरात है, चुरैन, कीड़ा, सांप, एन्हन के आवाज आए। लेकिन ओहे कुल छोड़ के ओसी बढ़ के त तोरे यहाँ के गाँव के लड़की लड़का होइ गया है, सांप, कीड़ा, चुरैन छोड़ के उन्हन के आवाज ज्यादा आवत रहत है। तब मैं तो आवाज देखे जात हूँ, ना सुने जात हूँ। तो जब रस्तवा में की जाब तो सुनब ना, कनवा आज बात के जाई ना कतौ, आज बात तक घर में रहबी। हाँ, हम जाबे न करब। हाँ, तके जाई ना। हाँ, ना जाब। अरे भाई, बहुत बढ़िया, हमके कतौ ना जाए के बा, भला तोहरे ई काम से छुटकारा तो मिला। अब एक मिली आज चिल्लात ना, अब कौनो के हेर लूहू, हेर के अपन लेके चली जाओ, छुटकारा मिल गया भगवान। तैके ना, पहले सुन। तैके ना, हमरे संग चले ख, जहाँ हम कहा, उहाँ तैके हमरे संग चले। अरे हम कतौ न जाब, ये बोकरिया एकर लागता। तोरे गाँव के छिनरी छिनरन के देख के ना हमार जीव उबियाए गवा बा। और ऊपर से तोर एक ना एक काम लगा रहता कि तो भैंस धनवावे लेके चला, तो बोकरी धनवावे के लेके चला। पहले सुन, और तोरे मुँहे से ना छिनरे छिनरे कहा हमार जीव उबियाए के बा कि जौन तोरे मुँहे से हमेशा छिनरे छिनरे निकलत रहा है। तोरे गाँव में से छिनरा बटबा। कुल्हिन के छोड़ दे, जौने बुढ़वा किहाँ धनवावे गई रहे, जौने पैसवा नाई देहे, ऊ बुढ़वा तो सबसे एक नंबर के छिनरा रहा। मरियौना कैसे ताकत रहो, ओकर ताकत नाई देखत रहू। हाँ, तू उहे बतिया हो ना, तू ताकत देखे गए रहू। ताकत रहा, धनवावत तो ना रहा ना तोहे सबके। अब बोल। हाँ? ये पहले बतावा, बाप रे बाप, हम इतना घूमत घूमत तब तोहरी सब किहाँ आए हैं। और ई बतावा, अरे राम रे राम, थक गए हम। अरे बाप रे, गोड़ हाथ हमार पिराएला। जैसे कि ना, ई खटिया है, समझा? तोरे माई मौसी को थुआ ना, बिछौना खाना ना, गोड़ ऊपर के बैठ गया। और ई पहले बतावा, तू सब त आऊ त पहले का कही जात, कहू बुढ़ऊ धनवाए दे, पैसा आया ले लिहा ना। और का हो हे? तुहू कहत रहू ना, गेहुआ बुढ़ऊ हम पहुँचाई देबे, पैसो पहुँचाई दे, पहुँचाऊ? जब हमार दीदी देबे ना करे त हम पहुँचाई कैसे? अरे बुढ़ऊ, तोके ना मिले भाई त तोहरे बेटउआ के हमने बिहने भर ले जाए दे पैसा और गेहूं कुल। एक चीज बताई दे, उ भले से अपने मेहरारू के साया ब्लाउज लेके सुतत है ना, लेकिन ना उ पैसा और दाना के लालच नाई करे, समझो? बात तो सही है। पहले सुना बुढ़ऊ, जात रहन ससुरारी अपने मेहरारू से मिले, त हम कहे बच्ची रे आपन पैसा गेहूं लेहे जो, तू कहा दे भौजी, हम जाते ससुरिया पे जाते, ले जाते खर्चा बर्चा ना। और एक चीज हम बताई, रोज ओकर फोन आवत हमरे किहाँ, ऐसे ना रहत। उ खुद हमें कहत ह, बुढ़ऊ जब तक उ पैसा न कमइहे तब तक हम आइब न। और तू बतावत हउ, उ जात हमें ब्यौरा बतावत हउ, तू चूतिया समझे हउ का? अरे हाँ? बुढ़ऊ देहे रे तो बेटा उ पैसवा हम। ऐसे कहे के जरूरत ना है, बाकी तू चूतिया। हमार दीदी कहत रही, उ बुढ़वा चूतिया बटवे। कह दे हो कहे के, हैं? तही तो कहत रही ना कि बुढ़वा, हमका एक बुढ़वा के माथा पे चूतिया ना दिखबा, तही तो कही हो कि चूतिया कहे कौन जरूरत बा, बुढ़वा चूतिया बटवे करे। सही है कि हम चूतिया है, ये है कि तोहार सबके बोकरी वही समय हम धनवाई के दे दे और ले चली आऊ और बच्चा भी आई के इतना बड़ा बड़ा कैल हुआ है। तबे ना दीदी, तबे ना हमार दीदी कहत रही कि तू चूतिया है। चूतिया ना है, अब हाँ चूतिया कितना बड़ा है, वो कुल दिखाई जाए, ठीक है? कौनो जरूरी ना आए बा, हमें सबके ना देखे के बा। वैसे तोहरे गाँव के छिनरी छिनरन के देख के हम परेशान होइ गई है। हमार सरवा हमरे मुँहे से दिन भर में 50 दइया वही छिनरी छिनरन का नाम निकलत रहत है। पता नहीं कहाँ से हमरे आँखी के सामने उनने घास करे जा तब पकड़ाई जइही, रहरी कोरी जा तब पकड़ाई जइही, बसवारी कोरी जा तब सरवा सिनेमा हॉल चलत रहा। जौने दिन हम यह गाँव से चली जाब ना, उ दिन हम बहुत धन्य भाग मनाइब कि हम अपने घरे पहुँच गए। हमें तो ऐसा लगत है ना कि तुन्हन ना पूरे गाँव से बड़ा छिनार तो तुन्हन ही है। काहे? वो बताई दे। तोहार हिम्मत कैसे भाई छिनार कहे के? ई ना, जब पिक्चर लगा है तो ओके देखे का जरूरी है? हैं? उहै बत्ती कही थे कि, उहै बत्ती कही थे कि। त हम देखे ना जाई तो उन्होंने छिनरी छिनरा का करत है तो उन्होंने। दुनिया तो ना देखत, हमहू तो वही रास्ते से आए, हम कभो ना देखे। चली दोपहरिया में जा रहरिया में, तब पता चले। मतलब तो दोपहरिया में जात ही रहरिया में? जवन सगवा खोटे बिदा भेजे रहू, सगवा उपार लियाओ, तो के गवा रहा? एक काम करा, तू सब ने ई कुल बात बतियावे के रहे दे, हमार पैसा दे भैया, हम जाई। और एक चीज इहो जान ले कि अब 200 के बजाय ना 2000 रुपया, 6 महीना हो गया हो, ओकर सूद ब्याज के साथ हमें चाहे पैसा। अरे बाप रे बाप, जैसे कि तू कमा के दे हा, तोहार माई मौसी कमा के दे 6000 रुपया। हाँ, तोहार माई मौसी जौन बियाह गई ओकर, हाँ, अब तो उहे सोच के छोड़ दे कि तोहार मौसी बियाह गया है, फ्री में बियाह दी है अपने मौसी के। एक चीज बताई दे ना कि हम फ्री में त का कही जात है, भैंस गोरू ना बिवाई त मौसी का बिवाई? अबे साले। बता दे। तोहार मौसी है कि तोहार मौसी है? बहुत अरे, बता दे थे, समझा ले। मतलब तई बहुत सही करे। कुल कह दे। तोर मौसी, एकर मौसी अलग है का? हमार मौसी को मौसी कैसे अलग हुई है? आय? हम मरिए तू खाता है, एकर लिए कहती बहुत सही। हाँ। कौनो बात ना हो, कौनो बात ना हो, तो नहीं रहा। ए बुढ़ऊ, सुने, सुन, सुन, सुने। अरे। हाँ? अरे। बुढ़ऊ नहीं तो तू बैठे, पहले बताई तो। हे नदी गाड़ू हेरिया आवा पहले। ए देखा, ए। ये देख बुढ़ऊ, तोके कई गइया कहे हमरे बकरी के हाथ मत लगा। त तई तोर हिम्मत कैसे भाई कि हमरे बच्चन के हाथ लगावा के? अब एक चीज बता दे ना। बच्चा ले जावे कि नहीं? हाँ? अब ले जावे कि नहीं? बच्चा ना। हाँ। एक चीज बता देत हई ना, तोहई सबके ना केस करब तोहरे सबके ऊपर। हाँ? इहो चीज बताई दे। तोहार जवन मन करे तू तवन कइला, ठीक बा ना? वैसे भी केस वेस से हमने डराइत नाई, ठीक बा? हमरो मौसा पुलिस में हैं। एक बात बतावत हई, हाँ? ई बतावा, बकरी हमार तो बियाए के पैसे ना दे रहे ना, त हम ना 50 रुपये बढ़ाए को तोके दे देत हई। हाँ, हमार त हमार ई वाला बकरी फिर मतलब गरमाए गई बा, त लेके चली धनवाए दे। धनवाए दे। एक चीज बताई दे ना, अब ही ने अपने तू भतारे के बोलाइ ले और ही खूब धनवावा। आवत जा तू सब, आवत जा तब बताई, आवत जा, आवत जा ना। जा, जा, जा। जा, जा। जा ना, हाँ, जा। सबके धनवाए के दैया भेज। जा, जा, जवन करत बने तवन कइ लिहा, जा, जा। ई बताओ दीदी तई, कैसन बुढ़वा कहत रहा अपने भतारे के बोलाए के खूब धनवाओ? हाँ, कहू तब न, तब न का कहबू हम छिनार ना, लेकिन छिनरे वाला बात जरूर पूछबू। तो बुढ़वा कहे से तब पूछे है, नाहीं तो हमरे कौनो शौक नाहीं लगी बा पूछे के कि बुढ़वा छिनरी छिनरा वाला। जाए दा, हमें नाहीं पूछे के बा, मत बतावा, कौनो जरूरी नाहीं बाटे। हाँ, ठीक बा तो ना? के बतावे जाते बा तुमका? पूछ ले, ऐसे बुढ़वा कहे से तब कि एकर मतलब का होत है, एकरे नाते पूछे है। चला। हाँ, जो तू मतलब तोके बताए त तूहू तब जाए लागा, जिसे मन कहा उसे मिले। सरसों हिलवावा, रार हिलवावा, बसवारी में जा, जंगले में जा। एक बात कही ना, हमके दीदी तै हमरे घरे पहुँचाइ दे, तै आपन ही बोकड़ी, भैंस, गाय, गोरू अकेला ही देख, हमसे कुछ ना होए, हमके अपने घरे जाए दे। हाँ, पैसा ना चाहे तब ना। ना चाहे हमके पैसा। हाँ। ऐसे पैसा से हम बाज आवत है, एको रुपया ना चाहे, हम कंगाल रहा, भिखारी बन के घूम ले चले, लेकिन ऐसन पैसा नहीं, छिनरा गाँव में हम न रह पाई। तो तू फोन करबू, मैं 5000 दे दे, 2000 दे दे, 1000 दे दे, हमें जरूरत है, हाँ, तो कपड़ा ले, उहाँ लेबू, ले। उहाँ रहब तो भेज दू, लेकिन ना, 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 1 रुपया न भेजब, 1 रुपया एकदम, कौनो मतलब ही ना, 1 रुपया न भेजब। अगर तोके पैसे जरूरत हो तो रहा, ना जरूरत हो तो जा। का बताई, इहे त इनकर धमकिया ही रहा था, 1 रुपया न दे, 1 रुपया न दे। इहे कह कह के, कह कह के कुल काम करवाई लेही हमसे। चला ठीक बा, हई हम चलब तो, लेकिन बोकड़ी पहुँचवाई के और हम वहाँ से तुरंत चली आइब। काहे से हम बोकड़ी ले न जा पाइब, न करे तू जाऊ पहुँचावाई, हम तो पागल हई। तो वहाँ जाए के हम करब का? तो हमरे संगवा रहे से के तोका छोड़ न ले, समझू? हमें ना जाए के बाटे ना वहाँ, पहुँचाए के हम चली जाए, रुकब ना। और अच्छा ई बताओ, अबहीं तो बुढ़वा गरियाए के इतना तौआए के गवा है, तब का कैसे जाबी ओकरे यहाँ लइके? तो बुढ़वा जब पैसा दिखाए तो पैसा पे लाली से अरे राम रे, अबहीं 200 रुपया के 2000 मांगत रहा हूँ, तब तो नाई पैसा के लालच दिखाई दू। तो दुनू बकरी ले जाए, दुनू के मतलब हो जाए 500, तब क्यों वाला के, अब क्यों वाला के 500 दे दे। का बताई ना, एक एक और जब पैसा आ जाए 500-500, तो कहाँ बुढ़ो छोड़े वाला बा? 500 थोड़ो कोई फिल्म छोड़ दे। पावे तो हम न छोड़े, बोकरीन के का हउवे। कहे तोने छिनार ना हई हम, कहे छिनार ना हई हम। तो तोहके का लागत है कि हम छिनार हई का? छिनार ना हो तो किसी का इतनी बड़ी बड़ी बातें बोल ले। बड़ी बड़ी बतिया देखत है तब बोलत है, ऐसे ही ना। हाँ, तो देखा देखा सीख जाओ तब। अभी बोलत हऊ, बोलत बोलत करहू लागू बिहान के। यही के नाते कहा थी ना हमके हमरे घरे पहुँचवाई दे। हाँ, तो हम कथी चल जो अपने घरे ना, पैसे कौन दे? बस यही के नाते रुकिन है, जौन पैसवा के कह दे तू ना देब ना, पैसवा ही दे दे तू तो हम अपने घरे जाबे ही न करीत। हाँ, तो यहीं रहित। पैसवा तो लेत हो, हर महीने तोके 5000, 10,000 चाहे, कहाँ पैबू घर में, पैबू? अभी मजा आएगा ना। नमस्ते भौजी। आ, ऊपरा बैठ जा। नमस्ते सड़ुआइन। आय? ऊपरा आ बैठ जा, ऊपरा आ जा। तोहरो ऊपरा कैसे बैठी? अच्छा, सुता बैठ जाए ऊपरा। अबे साले। का बा भौजी, कुछ भा का? कैसन तू सब बड़ा गरमान हो? तू ठंड होई बा? हाँ? ठंड होई बा तू? का मजाक करते हो? सही में छिन रहा एकदम, छिन रहा बस। काहे ये बता, तू ये हर का करे आई है? अरे हम सुने हैं तू जात हो घरे, चला पहुँचाई दे सड़ुआइन तुरंत। जावे के नाम पे तो दौड़त चला आई। हमारे ऊपर जरूरी, जरूरी हो का? हाँ? और जब बात करते हैं, तो ऊपर चढ़ जाते हैं। अरे सही, सही बकचोद ए दीदी, ए नहीं के लाइक जो अपन बोकड़ी धनवाई ए सड़ुआइन, देखा नहाए का भाई का आवत है, चड्ढी ना पहने, तू भी हर वहर दिन ठेला समझी। ई बतावा, ट्रेन छूटी जात रही का, जो चड्ढिया नाई पहना वैसे चला आया? ए सड़ुआइन, हम मतलब ना सुने कि तू घरे जाए वाली हो ना, तबई नहात रहे तो लुंगिए पहने चला आए। ई बतावा, हाँ? तनी मान न बकरिया गरमा गई हो। हाँ। तो ऐसे गई ठंडवावे के रहा। भौजी, 6 महीना बाद आए तोहरे घरे, रोज खाली यही सुनी कहिया सड़ुआइन जइहे कहिया, लेकिन आज जाए बिना तैयार भइन त ई कुल हमसे काम न हो जाए, हम जाए। अरे, तो जैसे कि का खींच ले तू इतना तेज तू सब? जैसे बोकरिया के लइके जाए के बा बुढ़वा के यहाँ। और न तनी ले जाए, बताए जिन के हाँ भौजिन के हो, कह दिया हमार बकरी हो गरमाई गई बा। हाँ। ए भौजी, हमरे लाज लाग। खाली बोले, बोले, बोले खाए लाज लाग। एक चीज बताई दे ना, तोहरे भलाई के लिए आई थे, लेकिन तू कबो हमार भलाई ना सोचतू। अब जात ही, आज के बाद हम कबो जिंदगी में हर तोहरे सबके घरे देखाब ना हम। जिंदगी में जिन आया, लेकिन ना तू 50 रुपया दे दे खाए पिए बिदा। हाँ? खाए पिए 50 रुपये दे दे। लेकिन एक बात है, हाँ। सढ़ुआइन खाली जइहैं हमरे साथे तब। न हम जाब, न ई जाए। काहे से हमने अगर कौनो जाब तो बूढ़ो चिन्ह जाए, और तू जाबा त मतलब तूहू पैसे दे देबे और बुढ़वा के दे देबे, जौन मतलब 50 रुपया तूहू खर्चा बर्चा रख लिया, बुढ़वा के दे दिया। चूतिया हम देखात ही का? ओमे कहे के का बा है, चूतिया दिखात है, चूतिया है ये है तू। मतलब तू सोचत हू हमें? इले में सोचे वाली कौन बात बा? तब जाए तो हम जाती रहे। अरे नहीं, पागल, पागल है। तोके हम 100 रुपया दे देब खाए बिदा। हम्मै 100 रुपया चाहे ओहे ना, हम कतौ जाब ना, हम तोहार बोकरी सोकरी लेके जाब ना कतौ। अच्छा, ये तो ई लेके जाए, लेकिन रास्ता में से लौट जाए फिर। हाँ? रास्ता में से लौट जाए। तो दांत कब आवत है, चले के होई तो बताउते ना। हम ना जाब। अच्छा सुना ए जीजा हो, बताई ना, चला तू चला और रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। का कहू है? आपन गोड़ पहिले मोरी ला। का कहू है? कहत रहे ना, हाँ। जीजा, हाँ। तुहू चला, हमहू चली ना। हाँ, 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 एकदम चला। जैसे कि रियल वाला जीजा ना, बकचोदवा वाला जीजा। कुछ भी हो, जीजा था ही तोहार ना। हाँ, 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 जीजा था ही इनका। क्या माल है यार। जीजा, तू टेंशन मत करा, चलब तोहरे संगे। हाँ, ठीक है भाई। चला, ठीक ये बा। चलिए, कहीं नहीं, का हाँ, चलिए। ई जाए, रास्ता में से लौट जाए। रास्ता में से ना लौटी आई, खाली दीदी बहकावत है। ओ दीदी कहत हन बहकावत है, खाली रास्ते में ना लौटी। हाँ, चला, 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 चला ना। ठीक दिन ना? में ठहर हुआ। हाँ? दीदी एके खाली चूतिया बनावत है बस। हमहू जानत हई, हमें चूतिया बनावत है, लेकिन हम सुनत हई कि हम सुनात है, जौन बतियावत है, चूतिया है का है? चलता न जीजा, हम चलब ना तोहरे संगे, कहत त ई है। तोहरे संगे जाए, कहत है हमहू। चला तब तो वही रास्ते में, मतलब, हाँ। एक काम करा, पहिले जाए के चड्ढी और पैंट पहन के आवा तुरंत। हाँ, उ तो हम तुम्हारी, मतलब, एक बात बताई सर भाई, जब जब तू बतियावत हो ना, हम तोहरे पीछे औरवा से ना हमेशा सुनत रही थे का तू बतियावत हो। अबे साले। जब तू तैयार हो तू जाए भी ना, तब हम तुरंत चला आई थे। 6 महीना बाद तू तैयार हो जाए भी ना, आज जरूर पहुँचाई। लेकिन खसी ले गया, खन्ना बोकरी। आहा, भौजी गुस्सा जिन, हम जाब, जाब। सड़ुआइन तू तैयार रहा और जितना बोकरी होइ सके गरम उतना करे रहा। ले चलब बुढ़वा किहाँ तुरंत। लेकिन एक मिनट, बुढ़वा किहाँ जाए खो ना? हाँ। का भा? हम ओकरे किहाँ ना जाब। काहे के? अरे, उ उतना खतरनाक बुढ़वा किहाँ हमरे बस के ना हो। अरे, तो तोके 100 रुपये देब ना। अरे! साथे हमहू चलब ना। हाँ? साथे रा हमहू चलब ना। ई पहले बतावा। का? एकरे पहले तू पैसा, तू सब कुछ बाकी करे है का? के कहे से? बुढ़वा के बेटवा के देवाई दे। ओकरे बेटवा के देवाई दे। ओकरा बेटवा त हमें कहत रहा, ओकर बाबू आई हन, एहरे ओकर बाबू आए रहन का? नहीं त एहर नहीं आए रहन ना दीदी। ना। अरे पैसा तगादा निकलत है न हर महीने आजू के दिन, समझो? अरे ना आए रहन यार, हमें पैसे बाकी नहीं न कक रही है। ओकरी किहाँ ना जाब। कहीं तोहरे पैसा बाकी बा का? नहीं। और केहू किहाँ होत है? अरे बलात्कारी अब लियाए ना, नया धंधा चालू करें, तोहे नहीं पता का? तब के यार, तब बलात्कारी चला, तब बलात्कारिये किहाँ लेके चला। हाँ, बलात्कारी किहाँ चला। तब तोके 50 रुपये देब। नहीं, ई डिमांड होत नहीं। लेकिन ई कैसन नाम हो बलात्कारी? उ बलकारी, बलकारी नाम है, बलकारी। कहित ना, ई छिनरहवा गाँव में ना छिनरा छिनरा टाइप के नामो रखे हैं। बतावा सरवा, केहू के नाम बलात्कारी रख जात है। उ बलकारी हन, बलात्कारी ने ई कहत है, जाई हम अपन चड्ढिया पहिन आई, कैसे चली? कैसे जा? हाँ? लुंगी जैसे पहने, हाँ मन करे वैसे चला, अगर मन करे ना तो लुंगिया उतारो के चली ना। हाँ, कौनो बात नहीं, सड़ुआइन तोहरे साथे हम चल सकी थे, लेकिन भौजी के सामने ना। अबे साले। इहे कही, इहे बतिया कही था। अब तू ले जा और तू जाए रास्ता में से वापस आ जाए। जवन तू सब बतिया बोलत है, हम सुनीत है, इतना बहिर ना आई, रास्ते में से वापस चलिए। अरे ना आई रास्ते में से दीदी, का करे काम बिगाड़त है। एक काम करा, बोकरी लाए तुरंत चली हम सबे। कौनो बात ना हो, अगर रास्ते में चली अब बोकरी हम बेच के ले पैसा। तो बोकरिया लेके चला। देख ले। अरे उतनी नन्ही के बहा, ई थोड़ी न गरमान हुए। ई है, है। अबे साले। बच्चवा, बच्चवा गरमान बा, आय? एकर बच्चवा। माई गरमान बा। अच्छा, अच्छा, तो पहले बताओ चाहे ना। तोहरे ना समझ में आवत। ई सही में हाफ दिमाग के हैं। हाफ ना है, बहुत छिनरा हो गई। हाँ, तो छिनरा मनई हाफ दिमाग के होबे करथन, जैसे कि तई है। तोहार कहे के मतलब कि हम छिनार हई? जब जौन बतिया होत रहा था, वो बतिया काकर भी बतावे लागत ही, बूढ़ो साइड बूढ़ो बतावे लागी। हाँ, तो केहू के ऐसे बोलबू, तो वही कहत रहा तो ई कहत है, चला, चला, फट से एके लेहे चला हथवन। आई बात है, ओकर बात। हमरे ऊपर गिरब जरूरत। एक बात कही ना दीदी, बस कर, बहुत होई गया। भूख का के मारे ठंडा गी? ना, यही लागे, अब हमने देखा थे तू ठंडवावा तुरंत ही। ठंडवावा। एक काम करे ना सड़ुआइन, जा बर्फ के पानी लेके आवा खरीद के तुरंते, अब हम ना ठंडवा जाइए 1 मिनट में तो कहू। सब तो भाई। अबे साले। हम ना ये मारी है। ऊपर खम्भा में गिरा। दीदी, जाते भूख लगी, खाना खाई। ए भौजी, हला, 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 अपन बोकड़ी पकड़ा, हमहू जाते। ए, पकड़ ला। ला, और ले बा। कहाँ थी बौरा है? अब भाग जा, अब भाग जा, अब भाग जा, रह दे। ए भौजी, हाँ, हमार कुछ चाबी गिरा है का? वही चाबी, चाबी ले आया। जा, ठीक है, ठीक है। चाबी ले आया है। अब घर गई हो, उनका बाहर पकड़ के। हाँ। ये जो भी आए हैं एकदम। भैया लोग नमस्कार, प्रणाम। हम प्रदीप निषाद पी के आप सबके पैर छू के प्रणाम करत है। तो भाई लोग, वीडियो कैसन रहा कमेंट करके जरूर बतावा जाए, और हाथ जोड़ के निवेदन हो कि सब्सक्राइब जरूर कर ले जाए, अपने छोट भाई के सपोर्ट जरूर करत जाए। वीडियो में बहुत मेहनत करी। तो भाई लोग, डबल रोल कैसन रहा वो कमेंट करके बताए, और बुढ़वा कैसन रोल रहा तो वो बतावा जाए। और हाँ, सब्सक्राइब जरूर करत जाए और नेक्स्ट वीडियो के लिए इंतजार करत जाए। और ठंडी थोड़ा सा बढ़ गया हुए, अपन ठंडी के देखते हुए अपन ख्याल रखत जाए, ठीक है। नेक्स्ट वीडियो में मिलब, तब तक के लिए अपन ख्याल करा। तब भैया, बाय बाय।